आज जानता है? हाँ। हमका जितना चीज चाहिए, सब चीज खरीदा, शॉपिंग कराया, जौन जौन कहा तौन तौन, ठीक है? अरे भैया, तोहार सब पूर होइ जाए, एक सब लिख पढ़ लिया, ताकि एको सामान भुलाबो जिन करा। सब लिखा है, ऐसे मेरे दिमागों में एकदम बैठ गया है अच्छी तरह से, कौनो चीज भूलब ना। हेलो, का बा भाई, एक्सीडेंट हो गया? कैसे हो? कहाँ लड़ने यार? ज्यादा लग गया है? गोड़ हाथ सब टूट गया है? कहो, चले फिरे पर, चले फिरे ना पावता है? अच्छा ठीक है, ठीक है, हम पैसे के इंतजाम करके क्या होते हैं? ठीक है, ठीक है, रखा। का भा? एक्सीडेंट हो गया है यार भैया के, जानती है? जब हमका कतौ जाए क होए, कुछ खरीदे उरीदे क होए, शॉपिंग करे क होए ना, तब तोहरे ना अखरिन फाट परत है, क्यों ना क्यों। दिमाग खराब है। हमका आज के आज चाही सब चीज, बस चला तुरंत खरीदा। अरे तब भैया दवाई वाली बात क्या, तो खरीदे खरीदे लग गया है। नहीं, हमका शॉपिंग करब जरूरी है। हाँ। अरे भैया जान गया कि कहीं टूटा है गोड़ हाथ हुआ। तोरे भैया का? हमारे भैया का ना, तोहरे भैया का। हैं? हमरे भैया का? और का? हमरे भैया गोड़ टूटा, जितना बैंक बैलेंस, आता खाता है, सब खाली कर दे, लेकिन हमार भैया ठीक हो चाहिए। नहीं, हमारे कुछ ना नहीं, हमारे ना नहीं। नहीं, ना, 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 चला, हमारे पैसों ना, हम उधारो लेने जाते तो, हम कतौ नहीं जाते। चला, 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 चला। हाँ। रोड अब की एक नंबर एकदम चौकचक बनवा दी है। अरे भैया, कैसे न रहे? 2.5 लाख रुपया एमे जान ला बचत, बचत रहन हमार। 2.5 लाख? तब का जाने? अरे कौने दिमाग से बचा लिया है? ना समझ बे तू। बतावा। प्रधान दिमाग है। निचवा बहवा दे रे बड़ा बड़ा ढेलहा माटी। हाँ। और ऊपर बढ़िया भुरभुराई माटी बहवा दे। लेवल करवाए भाई 2.5 लाख के बचत भा रहन है। और जानता अबकी बरसात में बैठ गए। अब भैया हमार समय सीमा खतम होइ गए तब प्रधानी। या दिमाग। यार, बहुत लंबा गणित लगाया प्रधान। अच्छा कमाई बा। बाल तोहारी करे छापा, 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 छापा। कमर तोहारी करे लपा, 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 लपा। बोली में तहरा तराना बा, तराना बा। देख के लोग बा दीवाना बा, दीवाना बा। हे, हे प्रभु, हे प्रभु। हे हरि राम कृष्ण जगन्नाथ। कैसी तरह बतलात रहे, हमका बताओ सही सही। ठीक ना बतलात रहे भैया यार। बता जाना है भाई, उतारब चप्पल भाई, बीच चप्पल मारब तो। अरे, अरे, और खाना होता है पगलाऊ। ये बताओ, रानवा लेके आ रहा था। हम बताओ, मंगरुआ के बीच के बतलात है कि नहीं? नहीं है भैया। फिर झूठ बोली। झूठ पे झूठ, झूठ पे झूठ, पता ना कितना झूठ बोला। नहीं। मालिक कसम खाई बताओ। अरे, मालिक। झूठ बोला था यार, झूठ बोला, झूठ बोला। ले चले, मार भाई, मार, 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 ले, ले, ले। मार, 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 काट, काट। ए, मार, मार। कहत ही? का भौजी? तोसे एक ठे बात पूछोइया रहे है। पूछा। अच्छा, ये बतावा, जैसे कि लड़कियां उड़कियां खटिया पेशाब कर देत हैं, हाँ? वो तो चलनसार रहत है। हाँ? और जैसे कि सगियान उगियान करत हैं, तो कौनो उनका जुगाड़ है? बहुत आसान तरीका है। कौन तरीका है, हमहू बताए देते हैं। चली जा सरकारी अस्पताल। हाँ। उठा ले आवा पेशाब नली, और पहिरा दे, खटिया पाव लटका दे, सुबह उठा के बहा दे, बस। ये कौन उपचार आता? भैया, वो बिहा वाली फोटो कितनी अच्छी लागत है। लंदन से आया मेरा दोस्त, टकला में। अरे, भैया, भैया, गलती हो गई, गलती हो गई। जबान खराब, जबान खराब। ना, जबान कैसे खसक गई? खसक गई, गलती हो गई। ना, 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 भौजी। ना, ना, भैया, गलती हो गई। खानदान में तो टकला ना होता है। ना, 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 सब बाटें, सब बाटें, लेकिन मुँह से निकल गया। कैसे मुँह से निकल गया? आज के बाद कबो गलती ना करब। आज के बाद निकले ना चाहो। ना, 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 ना। बड़ा बदतमीज लड़का है। जौन मुँह निकला उहे कह देंगे। तो हाथ गोड़ तोड़ देबे का दिन। सब सुन के बाहर देते हैं, एक दाना न रह जाए। हे हो हे। का बा? कहत ही, हाँ। हमरे कुछ सुने हैं? अरे जब बताबू तब तो सुनब, का अंतर्यामी है, हम जान जाब। कहत ही, हाँ। हमरे भौजी के भौजी के जोड़वाई बेटवा हो, कितनी खुशी की बात है ना। का बा तो, का तोहरे कौन पानी पाथर पर गया, जैसे कुल भरवा तो ही उठाउबे। तो का करी हम? ओके बेचारे शुक्र मनावा कि ओके जेंट्स सही मिल के रहन, दो दो ठे बहू हमरे से एको ना रोजी होत बाटे। का जानी कैसे बोलत है ने, गजब अंधेर के है, बोलो ढंग न होए कबो। पापा, हाँ? एक नंबर का माल जात क्या है? एक नंबर का माल? हाँ। तो चल बैठा ले रे हमको, ला। अरे पापा, तो ना है। अरे का हो पिलाई प्रधान, यार तोहार दिमाग खराब है का? कहूँ सींचे ही यार। अरे यार सींचे यहाँ तो सींचे है तो का होए, थोड़ बहुत बढ़िए पनिया तो हाथ फायदे होए। अरे उसराहा गोहूँ आ पियर हो जाए, एक दिन में पियर होए। मारे है यार, तू मुतबो पहाड़ करे है। आदमी है सारे, पैजामा है तू। पैजामा ना, आदमी नहीं, लेकिन वो मुता ना बस जौन कहा साहब। अरे जर जे मरते जाए कोटेदार खिया, प्रधान के नाम बता दे, पहले प्रधान के देखा तोका दो तीन बोरा एक्स्ट्रा दे देइहैं यार, परेशान है फालतू। एक काम करा, भगवान करे जर जे का कुला मुता, मुता तू मुता, हम जाते ही लाए ले, मुता, मुता। अरे हम मुता समझे, समरसेबुल समझे यार, बड़ा अजीब आदमी है यार। काजल, जब से तोका देख लिया ही ना, न तोहार अता पता है ना कुछ, लेकिन हमारा दिल तोहरे ऊपर आ गया है, का जान लिया। मेरे ऊपर दिल आने या ना आने से क्या मतलब है रे, मैं तो ये हूँ रे। No, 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 no.